चाय पी के घर से बाहर निकरेन और दिवाली के दाढ़े घामे मा खड़े भयन। फेसबुक चलावे खातिर जेबे से मोबाइल निकाल लिहेन और जैसे कीन शुरू मोबाइल, तैसे बप्पा आइ गए। देखिन हमका मोबाइल चलावत, जुरते में गुस्साइ गए और कहिन कि तू रह जइहो मोबाइले तक, कहिन कि तू रह जइहो मोबाइले तक और कुछ ना कह पइहो और हमें मरे देव खाली, बस कौनो लायक तू ना रह जइहो। हम कहा कि बप्पा का होइगा, काहे तू अतरा गुस्साइ गयो? हम कहा कि बप्पा का होइगा, काहे तू अतरा गुस्साइ गयो? कौन गलती हमसे होइ गए जो तू अतना तउआइ गयो? और बप्पा बोले, मोबाइल से जब छुट्टी लेहो तब्बे तो तू कुछ जान पइहो। बप्पा बोले, जब मोबाइल से छुट्टी लेहो तब्बे तो तू कुछ जान पइहो। चुनाव चलत है विधायकी के, तुहूँ कोई के अइहो जइहो, तुहूँ कोई के अइहो जइहो। और 20 साल से विधायक जी हमरेन द्वारे पर आवत हैं। बप्पा बोले कि 20 साल से विधायक जी हमरेन द्वारे पर आवत हैं, चाहे जे रहा गांव के प्रधान और बीडीसी, वह मीटिंग हमरेन द्वारे लगावत हैं, वह मीटिंग हमरेन द्वारे लगावत हैं। सुना है अबकी विधायक जी शेर अली के द्वारे मीटिंग लगाइन है। लाठी खाए के दौर तो हम रहेन, अबकी शेर अली का बूथ अध्यक्ष वह बनाइन है। अब कौन इज्जत रह जाई हमार, अब कौन इज्जत रह जाई हमार गाँव मा, का हम मुँह देखइबे? कौन इज्जत रह जाई हमार गाँव मा, हम का मुँह देखइबे? जो मीटिंग होइ जाई शेर अली के द्वारे तो हम गाँव में पिछड़ जइबे, तो हम गाँव में पिछड़ जइबे। वैसे 5 साल विपक्ष में रह के 5 साल हम काटा है, विधायक के बदलीन है दुश्मनी, अतरे दिन तक भाटा है। और बप्पा बोले कौनो मेर चलो भैया विधायक जी से हम बतवाई। बप्पा बोले कौनो मेर चलो भैया हम विधायक जी से बतवाई, हाथ पाँव जोड़ के कौनो मेर शेर अली के द्वारे से मीटिंग हम रुकवाई, शेर अली के द्वारे से मीटिंग हम रुकवाई। और जो कहूँ शेर अली विधायक जी के मीटिंग अपने द्वारे कराई दी, जो कहूँ शेर अली विधायक जी के मीटिंग अपने द्वारे कराई दी, तो विधायक जी के बल पर प्रधानी हमें हराई दी, तो ऊ विधायक जी के बल पर प्रधानी हमें हराई दी। बप्पा बोले कौनो मेर शेर अली का अतनन पहिया रोके क है, जतने जने करिन ही विधायक से चुगली, उनका सबका देखे क है, उनका सबका देखे क है। और सुन के बप्पा के ई सब बात जुरते हम तैयार भएन मिले खातिर विधायक से, हमहूँ और बप्पा चल दिहन। और जौन विधायक रहे 20 साल से वह नाय रह गए, तो उनके लड़का अबकी टिकट पाइन है। जौन विधायक रहे 20 साल से वह नाय रह गए, तो उनके लड़का अबकी टिकट पाइन है। यही से पाई गए विपक्षी मौका, तो उनका हमरे खिलाफ भड़काइन है। और हम तो निश्चिंत बैठ रहेन कि अबकी हमरेन घरे अइहैं। हम तो निश्चिंत बैठ रहेन कि अबकी विधायक जी हमरेन द्वारे पर अइहैं, 20 साल से होत है हमरेन मीटिंग, हमरेन द्वारे मीटिंग लगइहैं। लेकिन महीना भर से जाए जाए के हमार विरोधी विधायक जी का भड़काए दिहिन और गाँव मा हमरे कहे मा नाई है एक्को ओट, खूब विधायक जी का वह समझाए दिहिन। अब नए नए टिकट पाइन विधायक जी दल बदलुअन के चक्कर मा आइ गए। नए नए टिकट पाइन विधायक जी दल बदलुअन के चक्कर मा आइ गए। हमरे घस पक्के कार्यकर्ता का विधायक जी किनरियाइ गए, हमरे घस पक्के कार्यकर्ता का विधायक जी किनरियाइ गए। अब बतवाते बतवात कटगा रस्ता, विधायक के घरे आइ गएन। सैकड़न आदमी के भीड़ विधायक जी के द्वारे हम पाइ गएन। जब से मनइन का ई लाग है इन्हीं के सरकार आइ जाई, तब से दलाल और चापलूस सब चाहत हैं कि कौनो मेर ई पार्टी में हम घुसरे के पाई जाई। और रोज सवेरे ठेकेदार सब विधायक के आवत हैं, सबके चुगली चाई कह के विधायक का खूब बकावत हैं। कुछ मनई खड़े रहें यहर वहर, कुछ अंदर कमरा मा बैठे रहें और विधायक जी के घर के नौकर दरोगा तना ऐंठे रहें। कुछ देर खड़े ताका हम यहर वहर, फिर हमहूँ दुई जने अंदर गयन। देख के ऐसे ऐसे मनइन कइहाँ हम भौचक्का भयन। जे इनका 5 साल गरियावत रहें, उन्हीं लोग हमें हियाँ नजर आए। इनका अबकी जितैबे हम, देखा बैठे रहें वह सभे कसम खाए, देखा बैठे वह सभे रहें कसम खाए। अब चकर बकर देखें बप्पा कोई हाल चाल पूछे आवे, अब चकर बकर देखें बप्पा कि कोई हाल चाल पूछे आवे और पूछे हमरे दिल के बात, हमहूँ सबका बैठावे। और खड़े रही बरामदा मा, विधायक निकर के आए, तमाम आदमी आगे पीछे रहें उनका लपटियाए। कैसे बोली का बताई बप्पा हमार सकुचाएँ, कैसे और का बोली अगरें पिछरें और शरमाएँ। उले एक पुरान नौकर बप्पा का पहचान लेस, हमरे बप्पा का ऊ नौकर विधायक जी से मिलवाए दिहिस। अतनी भीड़ रही हुआँ कि बप्पा खाली हाथ मिलाए पाइन। अब अतनी भीड़ रही हुआँ कि बप्पा खाली हाथ मिलाए पाइन। पूछिन कि का हाल चाल है, तो वह कुछ नाय बताए पाइन। विधायक जी पूछिन का हाल चाल है, तो बप्पा जल्दी में कुछ नाय बताए पाइन। फिर विधायक जी घुस गए घर मा, कहिन, "रुको सबे, हम आइत है।" बप्पा नौकर से बोले, "सुनो तनी, हम तुहिन से अपन समस्या बताइत है, हम तुहिन से अपन समस्या बताइत है।" अब बप्पा बोले, "तू तो जनते हो, 20 साल से मंत्री हमरे आवत रहे, हमहिन रहित रहेन बूथ अध्यक्ष, और हमरेन द्वारे मीटिंग लगावत रहे। हमहूँ 20 साल से पूरे भैया मंत्री जी के साथ निभावा है। अब की सुना है मीटिंग हुई शेर अली के द्वारे, जब से हम ई सुन पावा है, तब से हमरे बहुते चिंता, जू हमार नाई लागत है। जे रहा अभी तक दूसरे पार्टी में, यहाँ ऊ अपने द्वारे मीटिंग करावत है, और ना मानो तो दूसरे नेता के साथे फोटो हम दिखाई दी, वह रहे दूसरे पार्टी में, 10-20 आदमी लायक पुछाई दी। दल बदलुअन के चक्कर मा, दल बदलुअन के चक्कर मा पक्के कार्यकर्ता आहत हैं, ऊ सब होए विपक्ष के आदमी, खाली घुसर घुसर के ठेका पट्टा लीन चाहत हैं।" नौकर बोला, "जौन होत है, अब की ऐसे होइ जाए देव।" अब नौकर बोला बप्पा से कि जौन होत है, अब की ऐसे होइ जाए देव। जे जौन बतुआत है, ऊका ऊ बतुआए देव, जे जौन बतुआत है, ऊका ऊ बतुआए देव। अब ई सब सुन के भैया हमरे बप्पा के रे गुस्सा आवा, बहुत शर्म लाग हमरे, हम बप्पा का बुलावा। अब हम कहा कि बप्पा चुप्पे चलो हियाँ से, हमहिन इनका वोट दियो, हमहिन तेल लगाई, छोड़ देव राजनीति के चक्कर, हम तूका समझाई। और यही करत करत 20 साल काम अपन सब बिगाड़ लिहो। हम बप्पा से कहा कि यही सब करत करत 20 साल से काम अपन सब बिगाड़ लिहो। राजनीति के चक्कर मा 10 बिगहा खेत निकार दिहो, राजनीति के चक्कर मा 10 बिगहा खेत निकार दिहो। कौन करित है हम चोरी डकैती, जौन तू दौड़ दौड़ के हियाँ विधायक के आवत हो, और कौन तुहें मिल जाई हुंडी, जौन हियाँ तू सबके तेल लगावत हो, जौन हियाँ तू सबके तेल लगावत हो। हम कहा कि चुप्पे घरे चलो बप्पा, इनके गर्ज होई तो हमरे द्वारे अइहैं, और जो लेक होई इनका ओट हमार तो हमरे ये तेल लगइहैं, ये हमरे तेल लगइहैं, और इनके मीटिंग होइ जाए से प्रधानी जीत न जइहो। हम कहा कि बप्पा, विधायक के मीटिंग होइ जाए से प्रधानी जीत न जइहो, और जितिहो प्रधानी बप्पा तब भिन जब जनता के काम बनइहो, जब अपने गांव के जनता के काम बनइहो। समझाए बुझाई के बप्पा का विधायक के द्वारे से हम घरे बुलाए लायन, प्रधानी जीत के हम देखइबे, बप्पा का अपने समझायन। और यहर विरोधी लाग के सब मीटिंग दूसरे के द्वारे कराई दिहिन। अब यहर विरोधी लाग के सब मीटिंग दूसरे के द्वारे कराए दिहिन। 20 साल के पक्के कार्यकर्ता हमरे बप्पा का दल बदलुए किनारे लगाए दिहिन। यही मेर मा कई गांव के पक्के कार्यकर्ता टूट गए। अब की तो जीत गए विधायक जी, लेकिन अगली चक्कर मा विधायक जी 50,000 से पीछे छूट गए। अब की तो कौनो मेर जीत गए विधायक जी, लेकिन अगले चुनाव मा विधायक जी 50,000 से पीछे छूट गए, 50,000 से पीछे छूट गए। और यहर हम विधायक के चक्कर छोड़ के चारों साल जनता पर लगाए दीन। यहर हम विधायक के चक्कर छोड़ के चारों साल अपने गांव के जनता पर लगाए दीन। 20 साल से हारत रहे बप्पा प्रधानी, अब की प्रधानी जीत के देखाए दीन। 20 साल से हारत रहे बप्पा प्रधानी, हम प्रधानी जीत के देखाए दीन। जो भैया तुहें सबका ठेका पट्टा लेक होई तो विधायक के लाइन लगायो, और जो जीतेक होई प्रधानी के चुनाव तो खाली गांव में टाइम बितायो, खाली गांव में टाइम बितायो। कोई नेता और विधायक प्रधान तुहें न बनाए पइहैं, कोई नेता और विधायक प्रधान तुहें न बनाए पइहैं, तब्बे प्रधान तू बन पइहो जब तोरे गांव वाले कामे अइहैं, जब तोरे गांव वाले कामे अइहैं। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी? आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का